अरे सारे भाग, पुलिस फायरिंग कर क्या है? भाग। अरे भाग रे। साहब, महिला गर्भवती है। तो साले, महिला गर्भवती है तो कहाँ लेके जा रहा है? बस गए, गए, बस हमने फेफड़वा फाड़ गए। हवलदार। हाँ साहेब। मारे यहाँ सारे नाकी में तम दम कइ देहे हैं यार। हाँ साहेब। और गोली लोड करे रहा। या साहब, लोड है, चले रहा, चले रहा साहब, नहीं तो आप अगुआ ना आ जाए। जलेबी पकाए रहा यार। का रे मग्गुआ, मग्गुआ। अरे कुछ बोलबे अगुआ? खाना बना? ज्यादा आग लाग हो तो ला चैलो चाप ले। अरे यार मग्गू, अतिया में पेट करोवत बा। अतिया में पेट करोवत है कि पेटवा में अतिया करोवत बा? वो है। जा अब देखा इनके ससुर का आगे लाग रहा है। सर, सारे गोबैया हमरे बीच में ना बोला कर। नहीं तो तू सारे आदमी हमका। अरे सारे कहाँ है, आपस में कट मरी है। हे! अरे! अरे तू! हे सारे! ए सारे! काहे लड़ता है, काहे लड़ता है तोहान? अरे राम रे! साहेब, आवा। आवा साहेब, सब कुछ देखात है। हवलदार। हाँ साहेब। वाह, सारे झगड़ा करता हुआ। हाँ साहेब, रुका। रुक जा साहेब। मार दे साहेब, खोपड़ी में गोली। तू ना, तू ना है। साहेब, मार देते गोली। हाँ, मारो बे यार। मारत है साहेब। साहेब, मारत है मुड़े में। अरे सारे भाग, पुलिस फायरिंग कर क्या है? भाग। अरे भाग रे। वाह साहेब, देखिए लग गए। खुशी से हमारे लाग, हमारे। अच्छा सारे पहले रपटा। तू साहेब हमरे मेहरारू के सपना तोड़वाए देहा। सपना, सपना छोड़ा, पहले रपटा हनकावा। चला। अरे यार। का यार साहेब, तू मार देहा गोली, ई हांड़ी फूट गया, एमा बनतान खिचड़ी। नहीं, हम तनी खा लेवे, भूख लाग रही। अरे यार, हम मारे खोपड़िया में ओकरे गोलिया, लेकिन लागे गगरियन तो का करी हम? तो है हर जगह गलत काम रहा था। अरे अब की ढंग से गोली मारे, नहीं हमका मारे दे। हाँ, हाँ, चला। करहिया टूट गए रे। काय मारता रे? सारे हमका ढकेल दे तू। हम ना गिरे का? अरे रघुआ कहाँ गए रे? तो गोली तो ना लागे सारे के। ओकरे सारे के ना गोली लागे, उ बहुत होशियार बा, हम जानता ही, उ जंगल में चला गा होए। बहुत सारा होशियार बा ना उ। हाँ, चल। भागा सारे। चल बे। अरे राम। जान बची तो लाखों पाए। अरे राम। भाग के रघु घर को आए। घर को आए। जगह ही मस्त है। पुलिस से बचे खातिर इतनी बढ़िया जगह ही और कतौ ना मिले। चला वहीं लुका जावा जाए। चला। का होगा भाई? कोनो जबरा माल बुलावत है का? लागत है हमरे तोरे तकलीफ फिदा हो गया है। ए, हियाँ आओ सारे। हियाँ आओ सारे, हियाँ आओ। रघुआ का बात लागत क्या है हो? रघुआ है ये सारे। हियाँ, हियाँ, हियाँ। ओके, ओके, आओ। हो रघु भाई। बैठा, बैठा, बैठा। तू कहाँ हियाँ से आइए बे? अरे यार, हुआँ सारे गोलियाँ मारन, हम हुआँ से भागे बहुत तेज। हाँ। आए भाई, ये सुरक्षित जगह पाए ही हम। ससुर को बताओ, वो ना भाई भाग गया नहीं। अरे तो हुआँ हम अपन जान लग भागे, तो कैसे बताई, साथ जो गई हुआँ। कहा रही? हाँ। ऐसी सुरक्षित जगह कतौ पउबे ना। सही कहा। काहे से जब से हियाँ लुकान ही, हमका पुलिस एको दाँव देखे ना पाए बा। जानता हा? ठीक है। और यहीं लुकान रहा। ठीक बा। देख ना पाए। ठीक। समझे बा, कहा? रघु भाई। हाँ। आवा हवलदार। एता पैर के निशान पड़ा बा। हाँ यार साहेब, ऊंचे खाले ये चढ़ाई पड़ा था। अरे यार हवलदार, सारे नहीं ठही देखाने कहाँ गुम हो गए ने यार? अब साहेब, अब आगे देखी तो। हे, हम देखा तो। नहीं साहेब, साहेब, एमा क्यों ना है? अब तू साहेब खोल के देखत रहत है। चलो। अरे साहेब, हाँ, हाँ। ना तलवार के धार से, ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है सिर्फ मेहरारू के मार से। एकर मतलब हवलदार? एके मतलब साहेब, देखा तू गोली मारा साहेब ओका गुंडा का, लेकिन लग गा साहेब हाँड़ी में। गोली निशाना तो है, है ना। अब भाई हमरे भौजी मारे होती बेलना बहाई तोरे गाँड़ी पे ना, तो एकदम सटीक जगह लागत। अरे यार हवलदार, ई घर के मैटर हियाँ ना खोला करा, चला पहले पीछा करा। चलत ही साहेब, लेकिन मेहरारू से दुनिया डरात साहेब, तू जानता। पर्सनली बात खोल लेते हैं हियाँ। चला। हे भगवान, हमका बचा लेते आज पुलिस से, तो तोका हम 50 ग्राम लड्डू चढ़ाइत हम। हे भगवान, जौने लड्डुइया चढ़ावे, ओका हमका दे देहा, हमरे बड़ी भूख लागी है, तोरे भूख लागत ना होए, का कर दे? सारे, खूब मारत सारे तो। हे भगवान, हमार एक आखिरी इच्छा यह बाटे कि हम मरे से पहले शादी ब्याह करे चाहत ही, ताकि भगवान हमरे नाती पनाती छनाती होइ जाए, उनका हम देख के मरे चाहत ही भगवान। का रे, तोहरे 10 मिनट में ता बियाह हो जाए, नात पनात छनात हो जइहैं, कौन जीबी से रे? भैया, 10 जी से। 10 जीबी, 4 जीबी, 5 जी लगाए हैं, हमरे लागी है कोल्ला, नदी कोल्ला करे। ठीक है? जा, जा, जा। गंधवाया। गंधवाया। गोबैया, गोली का आवाज सुना ना? हाँ बे, लागत रघु गोली मार दिहन का पुलिस वाले? ओ भैया। भाग सारे, हो तो मार दिया गोली। देखिया साहेब, मारे एक मिला के एकदम दड़ाई थी खीर। हाँ, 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 ज्यादा दिन फेंका। रोज अपने मेहरारू के साया में डोरी डावा डावा, एक्सपीरियंस तनिक होइ गया है, तो कहानी कहाँ से लागेंगे बतावा तो। हाँ, उल्टा दिन। चला। साहेब कुछ भी बोलत रहत है, हरदम बेइज्जती करत है, मारे का हमका दरोगा के टोपी दे, चला। चुप रहा बिजली रानी, इतना जिन चिल्ला, नहीं तो हाथ दर्द देख के महू रोवे लागब। अरे का करी? चला। अरे क्या हुआ इस महिला को? साहेब, महिला गर्भवती है। तो साले, महिला गर्भवती है तो कहाँ लेके जा रहा है? अस्पताल। साले, पैदल लेके जाएगा? अगवा एम्बुलेंस बुलाए है साहेब। साले, एम्बुलेंस बना के ले जाओ, भर्ती करो अस्पताल में। जल्दी जाओ। साले, जाओ। चला। साले एक से एक लेके घूम रहे हैं रास्ते में। बच के जल्दी भाग चल। चल भाग चल रे गोबैया। हे साहेब, साहेब, का ओकरे हवलदार? मेहररुआ के निचवा देखे होत्या। अरे यार हवलदार, तू निचवा कहाँ देखा था यार? तहाँ गंदी निगाह रहत हमेशा। अरे साहेब, ऊपर तो ना आया है। तब? बात यह साहेब, ऊ जींस के पैंट पहिने है या चप्पल पहिने, हमका कुछ शक होता, लौंडा लागत है। अच्छा, ऐसे बात यह है? कहीं मुलजिमवे ना होए। चलो, चलो, ए, ए, रुको, रुको। भाग चल। ओए, ओए। हे साहेब, यह देखा, ई तो टकलुआ आया है। साहेब, हम गर्भवती अही। तू गर्भवती है, हाँ? तू गर्भवती? फिर या देखा, या। हे साहेब। चल सारे, तोका सारे थाने में बताई दे भाई, चल, चल। ए साहेब, वर्दी का रोब देखावत हा? अगर दम होय तो वर्दी उतार के आवा, एक एक हाथ कइ ल्या। साहेब, वर्दी उतार के हमका दे, एक सारे फाड़ दे बीचे से। लेकिन एक शर्त है साहेब। कैसी शर्त? अगर हम जीतब तो तू हमका सबका छोड़ देब्या, अगर तू जीतब्या, पूरा हम आप टीम आपके हवाले कर दे। हवलदार। सही बात। ठीक बा, शर्त मंजूर बा। हाँ साहेब, फाड़ दे इनके। चल फिर आ मैदान में, चल। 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 साहेब। चल। चल। चल, चल। जय माँ भवानी। हाँ, मारा साहेब। मगो, ना डूबे चाहिए। हाँ, ना डूबे देबे। हाँ साहेब, नचा फेंका खिलौना ये। अरे, मगो, का करता है? मारा यार, साहेब, मगो। कैसे नीचे गिर जाता है? नीचे मारा यार। हाँ, बस, बस, गए, गए, बस, अब नहीं, फेफड़वा फाट गए। वर्दी से पंगा लेबे तै? चल। उठ। साहेब, रात होइगी का? रात ना, सुबेर होइगी। चल थाने। रात मानी। चल थाने बताए। अरे, ही जुतवा से मारा तो सही सही अंधेरे देखा लगे तो का भाई? का यार मग्गू भाई, अब सारी जिंदगी जेल कटोबे का? हवलदार। हाँ साहेब। पकड़ो उसको भी। चला। तोहिन लड़ ले होते। अरे यार मग्गू भाई, तब तुहिन देहा, हाँ? साहेब, अब लड़ाई वड़ाई वाली बात ना, ले चल। ले जाओ थाने। ले चल, चला। चल। हाँ।